सासू जी कहइँ खाना पकाई दा, उंगली जल गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरा भाग फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी। बतावा ले हाल, हैं? हमहू लिहा तीन जनी होई गएन देवरानी जेठानी। हाँ, हमरी सास कहती रही जब आने विदा होई के, हैं, कि सबे मिल बाँट के काम बूत कराए लियत है, हम अकेले मरी जरित है। हाँ, अखैया भज फौज मइहाँ माई बाप हमार लाई बियाह गौन कइगे। अम्मा हमरी कहत रही, "जा जा बिटिया, अलगे होई जाए पहुँचते खन।" हाँ, अब का करी, देखते नहीं गिनाई दीनी, ई बनाओ, ऊ बनाओ, हैं? अब अकेले हम मरित है, दूनो जनी हमार जेठानी फुर रही फुर, पता नहीं है कि खाना वाना बनी कि ना बनी। दुलहिन, ए दुलहिन, खाना तैयार भवा? हाँ, हाँ, सासू अम्मा बैठो, बनाइत है। ए पतोहिया, बड़की मझली कहाँ चली गई? आई तो सासू अम्मा, का जानी हम, अब नहायन धोयन, अब जेठानी जीजी कलिहे बताए दीन कि कल तोहर चूल्हा छुआई रसम है, ई बनावे के है। हाँ, देखते नहीं हम अकेले बनाइत है, एको जनी किनारे नहीं आई। छोटकी, ए छोटकी, ले हले दूधवा, भैंसिया लगावे चली गई ना, खिरिया बनावे खट्टी, ले हले, पकड़। आई गई पतोहिया भैंसिया लगाई के, जा जल्दी जल्दी बनवाई ले, फट से जल्दी बन जाए। हाँ, अकेले कब तक बनाई? हाँ, ठीक है सासू अम्मा, बनवाई लीत है। का चढ़ाई है छोटका ऊपर, हैं? चूल्हा पे है। बड़की जीजी, का बोलते हैं, आलू उबाली थे, फिर दाल छोड़े, फिर चाउर चढ़ाए हन। अच्छा, अच्छा, चलो कौनो बात नहीं, दलिया चौरा बन जाए दियो, खीरियो पुड़िया बनाए लीन जाई। ठीक है, अब आई गए ना, फटाफट कराई लिया भाई। देखा तो दूरे बैठे हैं, आई गए ना जैसे पहाड़ ढकेले हैं। अब तो सब कई के लेके आए रख दिहन है, अब का करे रही गवा? तो हले हमहू ले आए लकड़ी वकड़ी, हम क्या लकड़िया कम न पड़ जाए। हाँ, आज ढेर खाना वाना बनी, चूल्हा छुआई रसम है छोटकी का। ला छोटकी ला, ला का बोलते हमें का करे थे, ला हम अटवा अटवा गोंद दीता है, जल्दी होई जाए। हाँ, हाँ, ठीक है, जेठानी जीजी गोंद दियो अटवा। हाँ, दलिया चौरा तो चढ़ाए हन, बस अलुइया उबल जाए, बड़कई जीजी छीले लागे। देखी रे पतोहिया, देखी, हैं, छोटकी पतोहिया, हमरे क्या कहना, लड़ाई झगड़ा कब्बो होत नहीं है, बहन बहन वतन रहत ही, ऐसे तू मिल बाँट के रहो, ठीक है? हाँ, कहीं जनाई ना कि देवरानी जेठानी हम होई, समझियो? आया और का छोटका, जैसे हम दोनों जनी देवरानी जेठान कहीं, हैं, बहन बहन वतन रहे, जैसे तू हिल मिल के रहो, कामे वामे का बेफिकर ना करियो, हाँ, हैं, जान लियो कि हम सब मिल बाँट के कहिए जे फटाफट। हाँ, हाँ, ठीक है। भौजी, ए भौजी, ला बन गवा है, हम खाई खानवा। अरे, अरे, देवर जी बनत है, हैं? देवर जी बनत है खाना वाना, हैं? आ तो हर मलकिन बनावत ही, हाँ, हैं? आ तो खाई के तुमका मजा आई जाए, अपने मलकिनी के हाथे खाबो, हैं? भाई, हमरे सबके पंचन के हाथे खाई खाए थक गयो, अब मलकिनी के हाथे स्वाद लेबो, हाँ। उ तो भैया है बड़कई जीजी, अब इनके मलकिन के हाथे खाइए तो और मजा आए, मलकिनी के हाथे का रोटी खाई के, हैं? अरे भौजी, तुहू सब पहुड़े मजाक करती है। लाओ फटाफट खाई ली था, जाए ड्यूटी उटी कहीं। हाँ। अरे देवरानी, हैं, कोनो गौनई ओनई सुनौती हूँ, हैं? गौनई ओनई सुना जाता तो मजा आवत है। हाँ रे दुल्हनिया, सुनाओ, सुनाओ, खाना बनावत बनावत गौनई ओनई होई जा, तब भी अच्छा लागत है। ठीक है सासू अम्मा, सुनाई है। ई घर में जेठनी पिया का भड़काई रही, ई घर में जेठनी पिया का भड़काई रही। अरे मोरी मैया, देखत है, देखत है रे छोट मझली, कौन गौनई गावत छोटकी, हैं? मने हम सब का बुरा कह दिन गवा। जब ले सैया मोरे खाना मांगे, जब ले सैया मोरे खाना मांगे, जेठनी सैया के संगे, हाँ, ओ जेठनी सैया के संगे खाना खाई रही। ई घर में जेठनी पिया के भड़काई रही, ई घर में जेठनी पिया के भड़काई रही। अरे जेठानी जीजी, बोला ना दुनो जनी, गाना कैसा लाग? अच्छा लाग? मजा आवा सुन के? हाँ रे छोटकी, हाँ मजा आई गवा, बड़ा बढ़िया गाना गाए रे, बड़ा बढ़िया। और का, सही बात है बड़कई जीजी, गाना सुन के तो मजा आई गवा। लाओ फटाफट पूड़ी बेली था, सब बैठा है खाए। हाँ ठीक है, लाओ बेला जीजी पुड़िया, फटाफट सेक ली था खाए। अरे मलकिनिया, तनी भर जल्दी कर, बड़ा उत्सुक से बैठा हन कि आज हमरी मलकिनी के हाथे का खाए के मजा आई। हाँ, जल्दी कर पतोहिया, अब जल्दी, अब बेटवा लोगन का ड्यूटी पानी जाए का है। अब बताई, छोटकी के हाथे से कल चूल्हा छुआई रसम रहा, खाना वाना खाए ना हा, तो कुछ दिए के चाही, तो सोचन कि लाओ काव लई ली, तीन ठो सड़िया ले ली है, हैं? एक ठो अपनिया मलकिनिया ताई लाल, एक ठो मझली ताई, एक ठो छोटकी ताई, हैं? जौन सबसे महंगी वाली है छोटकी का दे दे हैं, नहीं दिखाई दे हैं, जौन ठीक लागे ले ले छोटकी, ला मलकिन का घोरा दे दी। मलकिन, ए मलकिन, ए मलकिन, गुड्डू कम्मा, ए गुड्डू कम्मा। अरे गुड्डू पापा, का हुआ लेके आयो है हमका खरती? बोला ना, का लेके आयो है? हैं? बोलावत है मलकिन, मलकिन करे है इतना देर सनी। ए मलकिन, ये देखो, मन झोरा में का लेके आन है। हाँ, देख के खुश हो जाबो, खुश। ये मन तो तीन ठो साड़ी है, हैं? जब सबसे पहले छोटकी का दिखाई दो, जौन लिए ले लिए। हाँ, हैं? ओकरे बाद में तू ले लिए, एक ठो दे दो दखिनहिया कहीं, हाँ। ए, चलो बढ़िया करे चूल्हा छुआई, हैं? खाना वाना बनाए खवाइस रहा, तो कुछ देर चाहिए ले आयो साड़ी। ला, ला, ला ले जाए, अभी दे दीता है। छोटकी पहले पसंद कर लिए, तो हम सब बाद में ले लिया भाई। हाँ, ठीक है मलकिन, जाओ पहले छोटकी का दिखाई दे दियो, ठीक है? ठीक है जी, ठीक है। हमका जगाई चाबी दई गे, हमार पिया दिल्ली चला गे। हमका जगाई चाबी दई गे, हमार पिया दिल्ली चला गे। सासू जी पूछे हमई काऊ कही गे, सासू जी पूछे हमई काऊ कही गे, तुहका कही रहा कि जाए बिटिया अलग होइ जायो, यहाँ खइया फौज बाटे 10-15 मनई, सबके खाना हमका बनावे पड़ता है। हाँ, हैं? ऊपर से सबके साड़ी लुगा धोओ, हैं? झाड़ू पोछा बर्तन चौका करो, छुट्टी नहीं मिलता है। हाँ, का जानी कहाँ लाई बियाह गवन कई गयू, भाग गयू हमका। अरे बिटिया, काहे परेशान हुआ थी? अब देख, हैं? एक बैग थोड़ी नहीं कि तू चाहत है कि अलगे होइ जाई। अब धीरे धीरे कई के ना, जेठानी के खिलाफ, सास के खिलाफ, जेठ के खिलाफ अपने मनसवा का पटियाओ, हाँ, अपने आदमिया का भड़काओ कि यही मेर वे कहत रहे, वही मेर के कहत रहे। हाँ, बस दामाद बाबू भड़क जाए एक बार, बस तुम अलगे होइ गया, अपन बनायो खाओ, ऐश करियो, मर्जी हियाँ चली आयो दामाद बाबू का लइके, का तुमका दिक्कत परेशानी रहे, ऐश करियो, हैं? ए अम्मा, का करी अब, कौन मेर के हम भड़काई, हैं? कौन मेर के भड़काई? सभे यहाँ एक सुमत है, हाँ, है, हैं? हमसे कोनो चीज गलती करीत है, तब्बो कोई नहीं बोलत है। एक जने कुछ हुआ है, तो दूसर जने संभाल लेत है। हाँ, यहाँ सब एकजुट होई के रहत है, हैं? एकजुट होई के परिवार रहत है। कोई नहीं कि दूसरे के खिलाफ कुछ तीन पाँच बतुआए, सब एक है, एक है रे अम्मा। अब कैसन भड़काई, हमका कुछ नहीं समझ में आवत है। हाँ। बिटिया जुड़ते चाहत है कि हम अलगे हो जाए, धीरे धीरे टाइम लागे। छोटकी, ए छोटकी। हे अम्मा, रखो फोनवा, आवत ही एक जनी हमरी जेठानी। हाँ, ये तो आवाज छोटकी छोटकी खाए ही, कोनो चीज खंगा होई। बिटिया, देख कोई नौकरानी वोकरानी नहीं है, कहे फट से जवाब दे दिन कर, समझिस? डराओ ना बिटिया। हाँ, ठीक है रे अम्मा, ठीक है। आवा जेठानी जीजी, बैठो, बैठो, आराम करत रहन, सब काम बूत होई गा, तुम के आराम कर ली। नहीं, नहीं दुल्हनिया, हम तोहे डिस्टर्ब करना है ना छोटकी। हे छोटकी, ले हले, तोरे बड़कनू साड़ी लाए रहा, हमका तो यही सबसे सुंदर लागत है, यह ललकी साड़िया ले, हले, नई नवेली दुल्हन हियो, तोरे ऊपर गजब लागी। हाँ, ठीक है रे छोटकी, अच्छा लाग, नहीं तो ये हमन दोनों में से हमारा मझली का है, ये हमन दोनों में से देख ले, वो दोनों ज्यादा खास नहीं है, सबसे खास यह लाग हमका, तब यही से हम दिहन है, ले हले, झोरवा चाहे देख ले। नहीं, नहीं जेठानी जीजी, हमका यही अच्छी है, दुल्हन बहुरिया हम पर जची, ठीक है? चल ठीक है, आराम कर, चली मझली दे दी एक ठो सड़िया, वहाँ छाट बीन लिया, तो हमहू ले लिया बे। भतरा काटे अच्छा मौका साड़ी दे के गई नहीं, देखा करो, देखा करो, यहाँ का बिचवा में सड़िया काट दी था कैंची लेकर। हाँ, अपने आदमी से आग लगाई था है कि देखत हो तोहार भौजी, भौजी हमका कटी छटी दे गई नहीं, ऐसे अच्छा देती ना। हाँ, बहुत अच्छा मौका है, बस लड़ाई झगड़ा होई जे बस हम अलगे बनावे खाए लागब। हाँ, इतना मनई के है परिवार 15 जने, हैं, कहूँ ठेका थोड़ी खाए हन। हाँ, हैं, हम अपन मियाँ बीबी मर्जी खाई, मर्जी बाहर बाहर खाया करबे, मर्जी नैहरे चली जाबे, हियाँ सबका बनावे खवावे आयन है, अखैया भर फौज में यहाँ। जल्दी जल्दी फटाफट इस कैचिया से काट के लुकवा दीता है। हाँ, हैं, आज आई मजा, हैं, अपने जेठानी का। देखो कैसन हम भड़कवाइत है अपने आदमी सनी, गुस्सा देवाइत है। हाँ, जल्दी से कैचिया लुकवाई ली फट सनी, नहीं तो हमरे मनसवा उते हुई हैं। मलकिन, ए मलकिन, हमरी जानी मन जानी जिगर जानी तमन्ना, का करती है हो? का हुआ, का हुआ, चिपके चले आवत हो? या देखो तुम्हारे भौजी साड़ी दे गई, साड़ी, हैं? साड़ी में यहाँ कटी फटी दे गई नहीं, बतावा ले हाल, नहीं दिए रहता ना देती, हैं? कहूँ हम मांगे ना, हाँ? कटी कटी हमका साड़ी दे गई नहीं। हे जी, ले ले जा अपने भौजी के मुंह पर मार दियो। अरे मलकिन, कहाँ कटी है, कहाँ? देखो मुंह पर कैसे मार दी, हैं? देखो गलती से आएगा हुई ना। जी, गलती से का? तीन ठो साड़ी लाइन है तो गलती से यहाँ हमरे सड़िया कटी रही, हैं? भौजी भैया तो साड़ी लेवे करबो। लाओ, लाओ रख दी तो कोनो बात नहीं, हम ही झूठ बोले तो होबे। नहीं, नहीं मलकिन, देखो, हैं? अच्छा लाओ रख दियो, हैं? अभी जो आराम करो, सुबेरे ना भौजी का दे दियो भाई। हाँ, कह देबे कि ई सड़िया कटी है, भैया से कह दो दूसर लाई दिया, हैं? का फायदा है झगड़ा लड़ाई करे, हैं? ले, गलती से आएगा हुई ना। अरे मोरी मैया, ई भवानी काटा, यहाँ नहीं लड़ाई जानत है, कैसन हम लड़ाई करवाई, कैसन हम अलग हुई। हम सोची था अलगे हो जाए, अलगे, यकमा नहीं रहा चाहिए था सबके साथे। हाँ, अखैया भर फौज है। हम रख दी था मलकिन, हैं? और सुबेरे दे देबे भौजी, दे दे भैया कहीं, हाँ, वापस कर आई हैं, ठीक है, जहाँ से लाया है, यहाँ दूसर ले आई हैं बदलने करे। ठीक है जी, ठीक है, तब लेटो आराम करवा और का। कैसे जाई अवध नगरिया, लखन भैया खोला नजरिया। कैसे जाई अवध नगरिया, लखन भैया खोला नजरिया। जाऊ सुनी पइहैं माता सुमित्रा, जाऊ सुनी पइहैं माता सुमित्रा। पत्थर पे खोरिहैं खोपड़िया, लखन भैया खोला नजरिया। कैसे जाई अवधि नगरिया, लखन भैया खोला नजरिया। ले, ले, हले बड़की जिज्जी बर्तना मांज ले। रखिया मझली अंदर में रखिया। अबे छोटकी आवत ही नहाए वहाए के तब खाना वाना बनावत ही तब ले। भौजी, ए भौजी। हले अपन साड़ी ले लियो बड़कई जिज्जी, हमका साड़ी वाड़ी ना चाही, हमरे नैहर से मिला है साड़ी हमका पहिने ओढ़े भरे। देखो या कितना बढ़िया बढ़िया साड़ी मिला है, कटी कटी साड़ी दी है। हाँ? अरे हे छोटकी, गुस्सा ना कर दिया कर, कौन पता तेरे बड़े दिन लेके आए रहा, तो देखो खराब हुई, कटी फटी हुई तो वापस हो जाई। हाँ, अरे का बोलते ना, गलती से चला आवा हुई ना, खोल के देखिन हुई है। अब अपने सबे रहा जाते तो कौन और बात है, अब वही देखिन नहीं तो ले आए, ला, देवर जी, लाओ। आ छोटकी, अगर तुमका ई कटी वटी है, तो एका वापस करके जेठ जी दूसर ले आई हैं, तू हमार वाली ले ले। हाँ, हैं? साड़ी तो का करे, हमका हमारे पास तमानन साड़ी है। हाँ ले भौजी, कह दो कि भैया एका वापस करके दूसर ले आई हैं, जहाँ से लाए रहा अभी वापस कर ले वही पैसा में, यहाँ दूसर बढ़िया साड़ी दे दे, हैं? कहा थी मलकिन कटी है। अच्छा, अच्छा, ठीक है देवर जी, कौनो बात नहीं, हैं? आज का बोलते अब जइहैं, काम पइहैं तो दे दी है, जहाँ से लाए वापस कर दे, अभी तो वापस हो जाए कटी वटी। ठीक है भौजी, ठीक है। कटी कटी साड़ी दिहिन ना, हाँ, बड़ी आई है मोटका हथिया। छोटकी जा, जा चूल्हा उल्हा बारो चल के, हाँ, एका हम वापस करवाई दिया भाई, फटाफट खाना वाना बनाए लियो, नहीं तो बस में ड्यूटी जाए लगी हैं। अच्छा बहिनी, जैसे लागत है नौकरानी वकरानी होई, हाँ। अरे जीजी, हम चली था तली चाहवा धरी था है, हाँ, फट से चाह पकौड़ा बनाई दी थे, सब खाए पिए, तब छोटकी खाए पी ले, नाश्ता कर ली, तब आराम से बनाए ले खाना वाना। हाँ चलो ठीक है। हेलो, हे महतरिया, कहाँ लेके आए हम इतना परिवार में शादी ब्याह कर दियो है? हाँ, जौन मर्जी कैली, झगड़ा लड़ाई होते नहीं है, एक दूसरे के साथ दे दिया था सब है, संभाल लिया था संभाल। हाँ, यहाँ तलुक इतना हम अपने हद तक गिर गए, साड़ी हमरे जेठानी दीन नहा, वह काट छीट डारेन, तब्बो नहीं झगड़ा लड़ाई भवा, आदमियों हमार नहीं भड़का, कहते दूसर लाई दियो भौजी, दूसर लाई दियो। अब का करी रे अम्मा, अब हम कहिया नहीं रहे खाए, हाँ, इतनी बड़ी फैमिली में। ए बिटिया, देख, देख, का बोलते, सबर का फल मीठा होत है, मीठा। हाँ, इतना अच्छा आदमी पाई है, हैं? खाली घरे परिवार तो ढेर है, अलगे रहा चाहती, कौनो बात नहीं। हे बिटिया, चल, एक काम तो है ना, काम होई गयो, हैं? सक्सेसफुल नहीं भयो, दूसर में तो कामयाबी हासिल मिली। हे बिटिया, देख, ऐसा करना, चीज जेवर धरे हुए, रुपया पैसा सब चोराए ले, चोराए। हाँ, ओकरे बाद में अपने अलमारी में धइले, हैं? ओकरे बाद में कह दो कि हमका चोरी लगावत ही। हाँ, वो तहार आदमी भड़े गई हमरे दामाद, बस अलगे बनावे खाए लागियो, है कि नहीं? अरे अम्मा, सही कहा थी, ई आइडिया जरूर काम करी। हाँ, इनके सबके साथ हमका नहीं रहे के मन करत है, मर्जी अलगे रही तो हमका ठीक रही। हाँ, ऑनलाइन खाना वाना मंगाई लिया कर, बढ़िया बढ़िया खावा पिया करबै। इतने जन्म ठिकात नहीं है, हैं? सबके संती चलो रींधाओ। हाँ बिटिया, जा, जा, मौका दिया के चौका मार दे। अम्मा रखो फोनवा रखो, जेठानी हमरे देखिए जे के कहाँ ही, तब वही लागे हम हाथ मारी थे। ए मझली, जुआवा कुछ मिला कि नहीं? रतिया भर मुड़वा बहुत खजुआन है, यही मारे बहिनी सुबेरे उठ के धोए डारन है। अरे जीजी, हैं? का बोलते, रुसिया खूब ढेर कुल्ले है। हाँ, रुसिया में यह जुआ हेरान है, जल्दी मिले ही नहीं आवता है। अच्छा, तो हियाँ, हैं, जुआ हेरावल हुआ है, बड़ा अच्छा मौका है। चली थे मोटकनों के चीज जेवर टपका लीत है। हाँ, नहीं बहिनी आराम मिला, बड़ा मुड़वा खजुआत रहा। हाँ, अरे जीजी, जब टाइम मिला करे तब तू हमका बतावा कर, हम ढूंढ दिया करी, हमका तब अच्छा लागत है जुआवा हेरत। हाँ, हेरो, हेरो, आराम से हेरो। हाय, हाय करबो। बड़की जीजी, हे बड़की जीजी। आवा हो बहिनी, पुरबहा बैठो। बड़ा दिन के बाद इधर हमरे आयु। गई नहीं बहिनी का? हैं? गई नहीं अपने नैहरवा? हैं? कलिहे तो तोरे नैहरवा भत्तमान तोरे भैवा के कहती रही तू। वही मारे आन है बड़की जीजी। हे बड़की जीजी, हैं? तुहरे लगे बहुत जरूरी काम रहा। हाँ, हाँ, बोलो बहिनी, कौन काम रहा? बोलो, का कहत हियो? जौन तोहार भैया ना हरवा दिहिन ना, रक्षाबंधन बंधौनिया, जौन अपने नैहरवा पहिन के गयू रहा, गौवा में बिहावा रहा तब पहिने रहियो, हमरे देवरवा के सदिया मइहाँ। हे बहिनी, बड़ा अच्छा लागत रहा। ऐ, अब गटई मइहाँ का करी? ऐ, चाही हार वार, बढ़िया बारात वारात विदा करी, चार मनई देखै। ऐ, अपने नैहर में तो बहुत बखानत रहन। अब देखो हे जीजी, ऐ, जनते हो कि का बोलते हमरे है नहीं हार वार, ऐ, तो अपन हरवा दे देती। तनी भर पहिन लेतन, हमारो लाज बच जाता है। आई रे मोरी मैया, हे बड़की जीजी, सोना चांदी में इतना आग लाग है, तहार भैया दिहिन कहीं संभाल के रखे रहो, तू का पहिना खाती कि मंगनी, हैं? मने बतावा ले हाल, ना आई है तो ना पहिनो, अब मान लियो इतना नेउतहरी नहीं, हेराए वराए जाए, राह बाट में गिर जाए, तो डार दिया वो बड़की जीजी का, पूरे 2 लाख के हार है। ए बहिनी, हम वादा करित है, अगर हराई जाए तो जैसे हार है वैसे हम देबै, लेकिन बहिनी हो, दे देती तनी भर, हाँ, सजवक के रखे रह, सजवक के। अरे, ई देखे नहीं हुआ, मजाक करती रही बहिनी हो, देखो तू हमरे काम में, हम तुहरे, हैं? हमहू तो कोनो चीज के जरूरत लाग सकत है, लाई तो है, एमन कौन बड़ी बात है, अच्छे से रखे रहियो, हैं? फिर हमका दई दिहु ले आयु, ठीक है, हम दई दीत है, छोड़ देख नहीं मुड़ा, छोड़, जाई ले आई दई दी हरवा। ठीक है बड़की जीजी, जाओ ले आओ। ए बहिनी, तेरे भैया के सबसे छोट मोट भाई बचा है, हाँ, खूब ठुमका उमका मार के खूब डांस वांस करियो, हाँ। ए मने उता भैया कोनो कहे वाली बात है, देखी ना बहिनी। हाँ, हाँ, वही मने कहा, यहाँ मोटका न लुकवाई ही तिजोरी में अपने। हाँ, हरवा तो देखा ना गवा। ला, यहाँ हरवा हाथ मार लीता है। हाँ, चली तो चुप्पा यहाँ लेके जाई थे। हरवा अगवे रहा, हरवा लुकवाई के धई ली था अपने अलमारी में यहाँ। ओकरे बाद में यहाँ कह दिया हम ना लान है, इन्हीं सब साड़ी लोग हम लाइन हुई हैं। हैं? इन्हीं सबके साजी अपने मनसवा से। हाँ, बस सही जाबे अलगे। अम्मा हमार बहुत अच्छा दिमाग लगाई नहीं, फटाफट ले जाई अपने अलमारी में धई ली। नैहर कई चतुर सयानी, अकिल ससुर मा भुलानी। नैहर कई चतुर सयानी, अकिल ससुर मा भुलानी। अब बताई बहिनी, धरे हन दई दी तो पहिन ले अपन भाई के बियाह गवन है। हाँ, अब रखे का फायदा, हैं? मांगे आई हम ऊपर के, अब दई दी तो है, होई तो का होई गवा। हमारे किस्मत में होई तो मिली, नहीं तो कोनो बात ही नहीं। हाँ, हेराई जाए तो हेराई जाए। हाँ, अब बहिनी मुँह फोर के माँगत ही तो ना नाई कर पाइत है हम। कोई कौनो चीज हमसे माँगे रखे रही तो ला फट से जाई अलमरिया खोल के दे दीत है। अरे मोरी मैया, ई हमार हरवा कहाँ गवा? सब कुछ तो धरा है, ई हरवा यही ना धरे रहन, यही अलमरिया में गवा। ताला चाबी थोड़ी मारे रहन, हम कही कहाँ के चोर आवत है। तो अलमरिया खुला है, हियो नाई देखात है। आखिरकार के लइ गवा, के लइ गवा? कोनो चोर वोर तो नहीं घुस गए हैं? कोनो लेके चला गया हुए? कबो हम अलमारी में ताला नहीं लगाए हैं। हाँ। अरे मोरे भैया, लुट गन, बर्बाद होइ गन। अरे दादा, ई के लइ गवा हरवा? हमार भैया दीन ना, हमार भैया दीन ना कि बहिनी हमार पहिनिए। के लइ गवा आखिरकार हरवा? ए पतोहिया, का होइ गा रे बच्चा? काहे रोवत रे? का होइ गवा? ए जीजी, हे बड़की जीजी, का होइ गा? मने इतना जोर जोर रोवती रही हो, हैं? बोलो ना, तू तो हार लावे के हमका खत्ती। हाँ बड़की जीजी, बोलो, का होइ गा हमार जीजी? हे जीजी हमार, लागत हमार परानवा निकल जाए। बोलो, तुमका का होइ गा? आखिर काहे रोवे लागियो? अभी ठीक ठीक रही हो, हमरे लगा बैठी, जुआ हरौती रही हो। अरे मोरे मैया। अरे देख नैया, का बताई, जौन भैया हमार रखे बनौनी हरवा दीन ना, कौनो चोरवा आवा चोराए लइ गवा। ए हे बहिनी, तू तो नहीं के हाथ मार दी हुए, कोई द्वारे मुहारे ना देखी हुए, छोटकी अपने कमरा में रहती है, हैं? तबे हार माँगे आई हुए। ए मोरी मैया, हे बहिनी, का कलंक लगावत हियो? छी, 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 छी। हम तोका चोर नजर आइत है, हैं? हम तो अपने भैया के घरे जात हैं नैहर, हम कहन बड़की जिज्जी हरवा ला माँग लाई तब जाई, कपड़ा तो धरे उठाए हन, और तुम इतना बड़ा इल्जाम लगावत हियो। नहके मायन बहिनी माँगे, नहके मइहन। पतोहिया रे, देख का बोलत है, देख, देख, ऊ थोड़ी आवत ही अपने घरे। हाँ, कोनो काम काज लागे तब आवत ही बेचारी, हैं? जा, जा, घर ही मत हुई, बहिरे के चोर थोड़ी नहीं आवा है। हाँ, जा, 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 अच्छे से चेक कर। ए, ए पतोहिया, ए, देख देखी नैया, जा, जा अपने कमरा में देख, छोटकी कमरा में देख, सबके कमरा में देखिया, कौन पता कपड़ा सपड़ा लपेट के चला गवा हुए। ये तो मटकना ऊपर धरे रहती हैं, हैं? वका नहीं कि लाओ संभाल के अंदर रख दी। हाँ। सासू अम्मा, हमरे कमरा में नाई है, हम अच्छे से देख लिया ना, एक एक कपड़ा मुल झूल के देख के ना, नाई है हमरे कमरा में। अरे मोरी मैया। जिन रोवाओ, हम जाइत है अपने कमरा में देखी, ओकरे बाद में छोटकी के कमरा में यहाँ। हाँ, कहूँ नहीं कहूँ तो हुए घर ही में यहाँ, बहिरे नाई गवा है बहिरे। अरे मोरी मैया, नहके माया, नहके मैया, अब जाए नहीं सकी थे जब तक मिल नहीं जात बड़की जिज्जी का हार। हाँ, ये से न हुए हमरे ऊपर इल्जाम लाग जाए कि नहीं चोराई तब भैया ही माँगे। हमका का पता बहिनी चोराई गवा है हरवा। का बताई बहिनी, भी कलिया देखे न रहा, आज कहाँ चला गवा हरवा हमार। अतना सजवा के रखे रात रे अपने भैया की निशानी। बड़की जिज्जी रोओ गाओ ना, चुप हो जाओ, चुप हो जाओ, मिल जाए, मिल। अरे पतोहिया, बहिरे चोर थोड़ी नहीं आया है, घर ही में कहूँ होई, मिल जाए, मिल जाए। हाँ, ना रोओ। कि जिज्जी, यह लियो, हाँ लियो, मिल गवा। ये छोटकी के अलमारिया में रहा। अरे गलती से चला गवा होई, तब ही रोवत ही। अरे ददई, हम तो डराई गए ना, एक पल के लेके आखिर हमार हरवा के लई गवा। हमका सब चोरी लगावत है, हम नहीं जाने थे कैसे हार गवा हमरे कमरा मइया। हाँ, अब हमका यहाँ नहीं रहे के, यहाँ नहीं रहे के, सब झूठ जान मूझ के हमका फंसाई थी, फंसाई थी। अरे मलकिन, का होई गवा? तू काहे रोवत हियो? ए जी, हम हार नाई चोराएन, पता नहीं कैसे अब ये अलमारी में आई गवा। आए, गई है दखिनहा जिज्जी लेके आई नहीं हमरे अलमारी में से। पता नहीं कोई के साजिश होई मन, हमका यहाँ नहीं रहे के, हमका ले चलो परदेस, तो हम अलगे बनइबे खाबे। हाँ, हम यहाँ ना रहबे। हाँ? अरे छोटका, ई का कहत हियो? हैं? देखो, कोई तोका इल्जाम थोड़ी नहीं लगावत है, गलती से चला गवा होई ना, हैं? तोरे साड़ी वाड़ी में कपड़ा पर लपेट के। हाँ, तू काहे रोवती हो? चुप हो। छोटका, देखो, रोना ओना धोना बंद करा। लियो, लियो हार, ई हार तुमका पसंद है ना? लियो, लियो, आज से हमार भैया दीन ना, जैसे हमार भैया से तुम्हार भैया। लियो हार, तू लियो, रख लियो, हैं? अपने नैहर जाए तो पहिन के जायो। हाँ, हैं? और रोऊ गाओ ना, हम तुमका चोरी वोरी नहीं लगाइत है, समझियो? हाँ, हाँ, छोटका, काहे रोवत हियो? हैं? कोई चोरी तुमका थोड़ी नहीं लगावा है, तू अपने रोवे गावे लागियो। हाँ, लियो, लियो, ले लियो, बड़की जिज्जी इतना खुशी से दिया थी, इतना कीमती हार उनके भैया दीन ना। अरे मोरी मैया, कितना अच्छा है, हमरे ऊपर बहुत नीक लागी हरवा। हाँ, रख ली थे, रख। का सोचत ही छोटका? हैं? आज से तनु तोहार बा, तोहार। हमार भैया दीन ना, हम तो तू का गिफ्ट कर दिहन। ठीक है, तुमका अच्छा लागत है डिजाइन कि नहीं? ए, बड़की जिज्जी, माफ कर दियो, हमका माफ कर दियो। हम अपने अम्मा के कहे मा ई परिवार का ना तोड़ा चाहत रहन, तोड़ा। हमारे अम्मा कान भरत रही कि बिटिया हो, तू अलगे हो जाओ, अलगे बनाओ खाओ। आए, हमसे बहुत बड़ा भूल हो गया, गलती होइगा। तुम सब कितने अच्छे हो। आए, हम ही हार चोराई के लेके ना अपने कमरे में रखे ना, हमारे अम्मा के कहे मइया, अपने अम्मा के कहे मइया। आई रे मोरी मैया, कैसन तहार महतारी ही, कितना अच्छा परिवार कइहाँ तोड़े कइहाँ लाग रही। हाय रे ददई, भगवान कहाँ बचाए लेहिन। आई रे मोरी मैया, तोहरे तहार अम्मा ना ऐसे नहीं करे चाही। तहार अम्मा बहुत गलत करती रही, गलत। हमरे परिवार कइहाँ तोड़ा चाहत रही। हे बड़की दीदी, तुम सब कितनी अच्छी हो, हमका माफ कर दिया, हमका माफ कर दिया। हम अपने हद पर गिर गए अम्मा के कहे मइया। साड़ी नीक नीक दियो रहा, हमका काट दिया ना कैंची लेके। ये तो लोग हार चोरायन कि हम अपने आदमी के खिलाफ भड़क करी, कैसा लगा?